अम्मा, तू तो कहत रहे आज अपने घरे कौनो नौकरानी आई है काम वाली, का भो अम्मा, आई काहे नहीं? ये दुलहिन, बोले त रहेन कि चली आउ बहिनी, अब का जानी काहे ना आई, शायद अउते हुए, जानती आ पतोहू। अच्छा अम्मा, कुछ आपन पता मुकाम बताए रही काम वाली कि ना बताए रही? उनका नाम वाम का रहा? आय अम्मा? अरे पतोहू, आपन नाम वाम सब बताए रही उ काम वाली। ओके कुछ ऐसे नाम रहा, हमें लागे वर्षा नाम रहा ओके। जानती है पतोहू? का नाम रहा अम्मा? वर्षा नाम रहा काम वाली के। हाँ पतोहू, जौन नई नई काम वाली आवे वाली बा, वही के नाम रहा वर्षा। ओसे कहे रहन, "बहिनी बिहान आई जाऊ हमरे घर पे।" तो कही, "हाँ, हाँ चाची, बिहाने हम आउब।" लेकिन पता नहीं का भवा, तनी जून होई गए, अबहीं तक ना देखाई परी। अब पता नहीं सासू अम्मा, काम वाली तो हेरे तू ही रहू, पता ना झूठ तुहसे कहिसि कि हमें काम चाही, कि फुराई तुहसे कहिसि, आउबे बाय कि ना आउबे बाय, हमें तो कुछ पता ही नाहीं ना। ये अम्मा, हेर के तू ही तब आई है काम वाली का? अरे पतोहू, ऊ बेचारी बड़ी परेशान लागत रही हमें, कुल काम धंधा हेर लिस, कहूँ ना पाइसि, तो हमसे कहिसि कि चाची हमें काम चाही, तो हम कहेन चला हमरे घरे काम बहुत है, हम तुहें काम देबे। जानती है पतोहू, तब बलायन वका। बात के तो हमें पक्की लागत रही, मुला पता नहीं कहाँ चली गई। अरे चाची जी नमस्ते। अरे वर्षा, तू आई गयू? चला बहुत बढ़िया कियू, भले आई गयू। अबहीं तोहरिन बात हुअत रही। जानती है वर्षा, ये सीमा हमार पतोह ही। अबहीं तोहरिन बात चलत रही। पूछत रही कि अम्मा तू काम वाली कहे रहू, काम वाली ना आई, कहाँ, कैसे हेरी हू? चला भले आई गयू बहिनी। नमस्ते सीमा जी। नमस्ते सीमा जी। नमस्ते, नमस्ते। देखा, हमें सीमा जी कहि के ना बुलाऊ आज के बाद, समझू? हम ये घर के पतोह होई, तो हमहू ये घर के सदस्य होई, मालकिन। जान गऊ? आज के बाद हमार नाम लइके ना गोहराऊ। भले हमें ये घर के मालकिन बुलाऊ, कुछ भी बुलाऊ, ई तो कोनो बात करबू ना है कि तू नाम टुकार के हमका बुलावा। सीमा तो हमार बचपन के सहेली अही। हमरे समझ में ना आवत बा, सीमा हमें चीन्हत नाई ना कि सीमा हमरे साथे ऐसे जान के करती हैं। जब सीमा नाय हमें याद करती हैं, हमें भूल चुकी हैं, तो हम का करे के सीमा का याद करी? का जरूरत बाय? हमहू न बताउब कि हम तोहार सहेली होई। हे भगवान, अगर अब्बे हमरे ससुराल वाले जान जइहें कि हमार सहेली हुए, तो बड़ी बदनामी, बड़ी बेइज्जती हुए। अब हम का करी? ई का जनी कहाँ से भिखमंगिन पहुँच गए आइके हियाँ अतरी दूरी हमरे ससुराल मा। वैसे तो कौनो न कौनो बहाना हमें जरूर मारे के परे, काहे से कि जब ये नौकरानी बन के आई बाटी, तो नौकरानी न बने, कहा करे का हमार सहेली बने, हैं? नाही तो। हाँ ए अम्मा, ना कुछ जानू ना कुछ समझू, वैसे तो पता नहीं कैसे राह चलन तू नौकरानी हियर लिहू। आय अम्मा? ये अम्मा, तू का पता बा आजकल के जमाना कितना खराब बा। ऐसे बिना जाने पहचाने घर में ऐसे आन के कैसे रख लीन जाए, आय अम्मा? तू ही बतावा अम्मा। भगवान जाने कहाँ से आई बाटी, क्या अही, क्या ना अही, ना इनसे चीन ना पहचान, ऐसे तू गऊ काम वाली हियर लायू अम्मा। हमरे तो कुछ समझ में ना आवत है इनका इरादा है अम्मा। पहले ही बतावा तू हमें कि और कहूँ केहू के घरे में काम केहे बाटू कि नाय, कि पहली पहली बार हमरे हियाँ आई बाटू? आय? हे भगवान, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा। ई सीमा जी हमार बचपन के सहेली, ई काहे हमें नजरअंदाज करत बाटी? हमें पहचानत काहे नाय ना? हम तो जानेन सीमा हमें अपने गले से लगाए लइहें देखिहें तो, लेकिन सीमा तो हमें ऐसा भूल गई कि लागत बाय हमें कबो याद न करिहें अब। अरे भाई, बोलत काहे नाई ना तू? का सोचत हिया? जल्दी बतावा, नहीं हमरे घर से जा, कौनो जरूरी ना हमरे घरे रहे का। अरे नाही मालकिन, पहिले तो कबो केहू के घरे नाय काम केहन। उ का है ना, आज तक का कौनो जरूरत ही नाय परी काम करे का। मुला यह साइड पे हमें काम बहुत मुसीबत से करे के पड़त बा आन के घरे। उ का है, हमरे आदमी के एक्सीडेंट होई गया बा, तो वो चोटाई गया बाटे, वो काम करे वाला दुख परेशानी झेले के पड़त बाय। ये मालकिन, हमें कौनो काम बताए दीन जे, ये घर मा हम सब काम करबे, जानती है मालकिन, लेकिन हमें काम दे दीन जाए मालकिन। हमें घर से बिना काम के न लौटारा जाए, ये मालकिन, हम बहुत उम्मीद लगा के आपके लगे आई यही। ए चाची जी, वही दिन हमें बाजार में मिल गई, इनसे हम आपन मुसीबत बताएन। इनके बहुत बहुत मेहरबानी कि हमका अपने घर पे बलाई काम करे का, हमें काम में रखी। हे मालकिन, तुसे हम हाथ जोड़ित है कि हमें कौनो काम मिल जाए, हम काम करे के ताईं तैयार है मालकिन। अरे सीमा, वर्षा बहुत समझदार बाटी। जानती है सीमा, जब पिछले दिन हम सब्जी मंडी में इनका मिली रहे ने, जानती है सीमा बहू, अनीता हमरे साथे गई रही, लेकिन इनका तो बैगन के और गोभी के, आलू टमाटर कौनो पहचान ही नाहीं ना कि काव नीक बाय, काव खराब बाय। ये सीमा बहू, जानती नहीं है सीमा बहू, हमार जैसा धीरे धीरे अब उमरिया ढलत है, बुढ़ापा आवत है, वैसे नजरिया कमजोर हुअन जाती है। हमें जनाए नाहीं पड़ता का नीक बा, का खराब बाटे। क्या सीमा बहू, ये नहीं वर्षा, सारी सब्जी का नीक बा, का खराब बा, बेचारा हमें खरीद के दीही। कहीं चाची ई नीक है, चाची ऊ नीक है, बातें बात में हमसे कहे लागी कि चाची हम काम के तलाश में यही, हमें कहूँ काम ना मिलत बा, का करी, बहुत परेशानी में यही। हमरे आदमी के एक्सीडेंट होई के बाद चोटाई के बाटे, चल नाहीं पौते, यही से हम कुछ काम के तलाश में ही, कहूँ काम मिल जाते तो हम कुछ दिन काम कर लीत, घर का खर्चा चल जाते, तब तक हमारे आदमी फिर ठीक हो जाइए तो अपन फिर वे कमाइए, हम छुट्टी पाई जाबे। वैसे हम सोच लेन कि इनका बेचारों का काम का तलाश बाय, और ये काम में बहुत तेजी है, तो हम ये नहीं कर रखब अपने घरे काम में, जानती है सीमा बहू, तो यही से हम इनका बुलाए ने काम करे का। देखा वर्षा, उषा, कौनो भी तोहार नाम होए, चाहे वर्षा नाम होए, चाहे उषा नाम होए, देखा हमार सासू अम्मा बहुत सीधी बाटी, बहुत बढ़िया बाटी, तो ऐसे इनके सिधाई का फायदा जिन उठायू, जानती है, नौकरानी बन के जस आई बाटू, एक हुए तो ठीक से काम किहू, दिमाग से, समझू? ये अनीता, सारा घर के काम वर्षा का बताई दिया, का कहाँ का रखा बा, कहाँ का बनावे के बा, का कैसे करे के बा, बिल्कुल बढ़िया अच्छी तरह से, जानती है? हाँ। वाह सीमा, वाह, तू तो बचपन भरे के मित्रता एक सेकंड में भूल गयू हमका। केतना हमार तोहार बैठत रहा, केतना हमहू तू एक साथे रहा जात रहा। मुला तू तो सीमा हमें नजरअंदाज कइ दिहू। तू तो हमका पहचानती नाय न सीमा, तो हम का करे का? जनुआई कि हम तोहार सहेली होई, वर्षा, बचपन के कौनो जरूरत नाय ना। हम नौकरानी बन के आई है, तो ये घर में नौकरानी बन के रहबे। कौनो हमें जरूरत नाय ना कि हम महारानी बनी। हाँ, नहीं तो हम जौने काम से आई है, हम अपन काम करी, बस। ला, हम आपका सारा काम बताई दी, जहाँ जौन करे के बाय, ठीक है? हाँ, चलो, हमें सब काम बताई दिया। एक दिन करब, दुई दिन करब, धीरे धीरे हियाँ के तौर तरीका जान जाबे, तो हम सब बढ़िया से करब, हमें केहू के बतावे के ना रहे। अच्छा। पता नहीं कहाँ से वर्षा नाम के मुसीबत आए के हमरे खोपड़ी पे फाट परी बाय। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय। इतना इतना कठिन कठिन काम इतना इतने दिन से बताई थी, इतना परेशान करी था इनका, तबो ना हमार घर छोड़ के जावा चाहत कि चली जाए। तम्मे डर तो हमें ई बाटे, अगर हमरे ससुराल के मनई जान जइहें कि ये हमार सहेली रही ही, पहिले सबही गाँव में रहत रहेने, गरीब फैमिली से रहेने, तो हमार केतनी बदनामी, केतनी बेइज्जती होए, बतावा। ई वर्षा नाम के मुसीबत हमरे खोपड़ी पर से हटा ना चाहती है कि हट जाए। अरे सास के नजर में इतना गड़ गए बाटी कि हमार सास तो इनका पूरा घर के मालकिन बनाए देवा चाहती हैं। अब का करी, का ना करी हम, हम तो दूर करा चाहित है। हमार सास जौन है अपने नजदीक लावा चाहती हैं, अपने नजदीक लावा चाहती हैं। हमरे तो कुछ समझ में ना आवत बाय, यह नौकरानी के घर से निकारी कैसे? ला, हमें तो लागत बा कि इनकी ताई कुछ चाल चले के परे, यस ये घर से न जइहें ये। जब तक कौनो चाल न चलबे, तब तक ये ए घर से जाए का नाम न लइहैं। लेकिन चली तो कैसे चली? हमें एकी ताई केहू के सहायता लिए के पड़े, बिना केहू के सहायता लेहे चाल ना चल पउबे। ए घर मा हमार सहायता केहू करे वाला नाई ना, एक मनई हमार सहायता कइ सकत है बस। वो उनका नाम का है? अनीता। अनीता हमार सहायता कइ सकत ही। उनका बलाई, देखी तब का कहत ही। ओ अनीता, अनीता, अरे तनका हियाँ आवा तो। जी मालकिन जी, बतावें, आप हमका बलाइन का? हाँ, हम तूका बलाइन। देखा, हम तूसे कुछ कहा चाहत ही। का तू हमार साथ देबू, हमार कहा करबू? हाँ मालकिन जी, बतावें, काहे ना हम आपके साथ देबे? हम आपके कहा ना करबे तो केके कहा करबे तोहरे घर मा? आय मालकिन जी, बतावें का करे के बाय हमें? तो ठीक बा, हमार बात तनका ध्यान से सुनू, दिमाग से सुनू। अच्छा, का तूका करे के बाय? पता बा दीदी, जब से वर्षा हमरे घरे आई हैं, हमार घर बहुत अच्छी तरह से देखती हैं, हमरे घर का काम बहुत अच्छी तरह से करती हैं। जानती है दीदी, पिछले महीना हमार गोड़ बहुत पिरात रहा, हम उठ बैठ ना पावत रहेन, लेकिन एक महीना से हमरे घरे वर्षा आई बाटी, एक ठी हमरी ताईं तेल लाई बनाई बेचारो, उहे तेल हमका देहे बाटी, उहे तेल हम अपने गांठी में मालिश करी थी, तब से हमार गोड़ ना पिरात है। ये दीदी, बहुत फायदा करे बा उ तेल वर्षा के दिन। अच्छा, सही में भौजी, इतना बढ़िया तेल तोहरी ता वर्षा लाई बाटी बनाई के? ए वर्षा, हमरी ता बना लउतू बहिनी, हमार गांठिया बहुत पिरात है। दे देतू तो हमहू ले जाइत अपने घरे लगउबे। जानती है वर्षा, अगर हमार गांठ नीक होइ जाए तो हम तोहार सारी जिंदगी एहसान न भूलब। ए वर्षा। अरे बुआ जी, एका कौनो बात नाई ना, हम तूका तेल लाइ के बना के देबे। ए बुआ जी, तू चिंता ना करा, जैसे चाची जी की ता तेल लाइ के देहन, चाची जी के गांठ नीक होइ गए, वैसे हम आपो की ता तेल लाइ के दे देब बुआ जी। अब आपो 2-3 दिन लगइहैं, लगातार 8-10 रोज लगा लेबू, बस एकदम आपके दर्द गांठी में के छूमंतर होइ जाए। जानती है बुआ जी? अच्छा, सही में वर्षा बहिनी? हे बहिनी, फिर बना लेउ बिहान तेलवा, काहे से कि नहीं हम परवई चली जाबे। दे दिहू बनाए के लाए के, आ हम लेहे जाबे अपने घरे, फिर लगउबे गठिया मा। का हमार गठिया बहिनी, यही ठंडिया से बहुत पिरात है, उठ बैठ ना पाइत है। दीदी, बहुत प्यारी है बेचारा वर्षा, इतनी नीक के बाटी कि हम का बताई। बेचारा सारा काम जब से आवत ही घर से अपने बैठती ना एक सेकंड का, बहुत बढ़िया से हमार घर संभारे बाटी। ये दीदी, बेचारो का आदमी चटाई गा बाटे, यही से बहुत मजबूरी हमरे घरे काम करती हैं, नहीं तो कहत रही हम कहूँ नौकरी करे ना जाइत। जानती है, यही से हमरे घरे आई बाटी बेचारो। अब इनके आदमी जब तक ना ठीक होइहैं, तब तक हमरे घरे काम करिहैं, ओके बाद इनके छुट्टी नहीं है। काव करे भौजी, समय आए आपन आपन मुसीबत जेहन के ऊपर भगवान डाइ दिए, वही का करे के परे, आन के गुलामी। मुला चला कौनो बात ना नहीं है भौजी, अपनी नाय सबका समझा करा, जानती है भौजी। ए दीदी, कुल बेचारो काम हियर जाई, कहूँ इनका काम ना मिला, हमसे कहे लागी तो हम कहेन चला हम तूका अपने घरे काम देबे। जब ऐसन बात यह है तो काम वाली तो ऐसे हमरे घरे हैं, लेकिन का करे कि हम तुहें काम देबे, जो कुछ दिन के बात यह है तो हम तुहें काम देबे। तबे हम लइके आए ने दीदी, जानती है, और महीना ना पूर हुए पावत कि हम इनका तनख्वाह बेचारो का हम हमेशा दे दी थी, जब से राखे यही। भले बा भौजी, दे दिया तो बढ़िया बा टाइम से। बेचारो का दर दवाई अपने आदमी के ताईं लिए के परत हुए, सब कुछ तो कराइन के परत है। हाँ भौजी, उहे सब सोच के तो हम कही जैसे बेचारा 4-5 पैसा के ताईं आई बाटी हमरे घरे, परेशान होती है सारा दिन, तो का करे केहू के परेशान करी हम, मांगे करी, दे दी फुर्सत ही रहे। अच्छा ए वर्षा, जा सीमा बहू से बोल दिया कि बुआ आई बाटी, आवे तनिका मिल त लिए बुआ से अपने। और वैसे दुई कप चाय गरम गरम बढ़िया बना लाओ तो, अदरक अदरक डाल के बहिनी। ठीक है चाची जी, हम अब्बे बनाए के लावत ही। ई बतावा अनीता, जब से ए घर मा वर्षा आई बाटी, तुमका केहू पूछत बाय? केहू ना पूछत बाय ना? इतना बढ़िया से पूरे घर के कारोबार संभारती है वर्षा, हमें तो ऐसे लागत बाय सासू माँ कुछ दिन मा यार अनीता तुहें हिसाब कई के छुट्टी न दे दिए। जानती है अनीता, ऐसे लागत बा अब कुछ दिन के मेहमान यहाँ तू हमरे घर मा, तुका केहू पूछत नाय। जहिन हुए वह वर्षा, वर्षा, सबही वर्षा के बलावत है। तुहू का केहू कबो बलाइसी? केहू ना बलौत है। जानती है भाभी, लागत तो ऐसे हमहू के बाय कि अस न होए कुछ दिन मा चाची जी हमारा हिसाब कई के हमार छुट्टी कई दिए। मैं तो ये घरे काम करत 3 साल होइ चुका, लेकिन जितना चाची जी वर्षा से घुल मिल गई, उतना तो आज तक हमसे कबो ना घुली मिली। जानती है भाभी, अगर चाची जी हमार हिसाब कई के हमका छुट्टी दे दइहैं, तो हम कहाँ जाबे, कहाँ काम ढूंढब? आय भाभी, ये भाभी, अब तो सब कुछ तोहरे न हाथे में बाय। बतावा हम का करी कि हमें चाची जी नौकरी से न निकालें? आय भाभी जी, बचा लिया भाभी, नहीं तो चाची हमें कुछ दिन मा हिसाब कई के निकाल दइहैं अपन ये घर से। कहाँ हम जाबे? हमें तो जल्दी कहूँ कामो न मिले, हम रोड पे आ जाबे भाभी, हम खाए बिना मर जाबे अगर नौकरी से निकाल दइहैं चाची जी तो हमें। अच्छा, तो चला ठीक बा, एक आइडिया हमरे लगे बा। का तू हमार साथ देबू? जौन जौन हम कहबे ओका करबू? अगर कह देबू तो जान लिया कि तू हरदम हरदम की ताईं ये घर मा रहबू, नहीं तो फिर समझ लिया कि तोहार ये घर से पत्ता कटे वाला बा, अपन बोरी बिस्तर बांध लिया। नहीं ए भाभी, तू जौन कहबू हम तवन करे के ताईं तैयार यही, लेकिन ये घर से हमार छुट्टी न होए ए भाभी, हमें बचाए लिया, नहीं हमार नौकरी छूट जाए तो हम कहाँ भीख मांगे जाब ए भाभी। फिर चला ठीक बा, आवा हम तोहरे काने में चुपके से बताउब, नहीं तो जानती है ये घरे में दीवारों के कान होत है। अब मानती से बताइन दी तो केहू सुन ली तो जान ले कि बहुत गजब होई जाए। ठीक है भाभी, हमें बतावा हमें का करे के बाय। बाहर बुआ जी आई बाटी, चाची जी आपका बलावत ही हैं, जा बुआ जी से मिल लिया। हाँ, हाँ, ठीक है, हम जात ही बुआ जी से मिल लेबे। हमरे कमरा मा झाड़ू मार के पोछा लगा दिया, जानती है, हम देखी था आजकल तू काम ना ढंग से करती है, तोहार दिमाग, तोहार मन कहूँ अंते बाय, जान गऊ, एका ना जाना कि सबई हमका अपने हाथे पर लइ लेहे बाय तो तू महारानी बन के रहबू ए घर मा, जान गऊ। बढ़िया ठिकाने से खिड़की उड़की के ऊपर के गर्दा सब झाड़ लिहू, अच्छा, नहीं तो कहो कि ऊपर ऊपर बहार ली, अब आगे आगे पोछा मार दी, बस चली जाई, जान गऊ कि नहीं? कोने तरी सब बढ़िया साफ से साफ कर दिहू। ए अनीता, तू हमरे साथे चला, हमसे तुहे कुछ जरूरी बात करे के बा, जानियो? चला हमरे साथे। हाँ भाभी, चला हम तोरे साथे चलित है, कौन काम करे के बा बतावा। वाह रे विधाता, वाह, जब आज अपने इंसान हमका मुंह बगल कई के चलत बाटे, तो काहे ना हम केहू मुंह बगल कई के चले। ये हमार बचपन के सहेली रही, तब आज ये हमरे साथे करती हैं। इनके ऊपर हमें कितना भरोसा रहा, हम नाहीं जानन कि हमरे साथे करिहैं। वाह सीमा, मान लेन तू कितना स्वार्थी बाटू ये सीमा। भुला कह लिया, जवन करत हुआ, हम खुद एक दिन तोरे घर से चली जाबे, नौकरी से छुट्टी लेके बस कुछ दिन मा हमारे आदमी ठीक होई जाए, ओके बाद हम ये देखाई न परबे। जानती है सीमा, वो तो हम वही दिन चली जाए, लेकिन मुँह लखन तोरे सास के बात रही, तोरे सास के, ऐसे हम बात नाय काटन। और हमारी इच्छा तो नाय रही वही दिना हम चली गई, वही तो ही हमार बेइज्जती बदनामी करे ले फुर्सत रहते। मुला सबसे बड़ी मुसीबत यह गर्ज रही हमार कि हमें कहूँ काम नाय मिलत रहा। अगर हमें कहूँ काम मिल जाते तो हम का करे इनके घरे आई थे, इतना जलील हुए, बेइज्जत हुए। हम अंतन कहूँ ना काम हेर के करी थे। बात सही आटे, दुनिया में हर एक इंसान बेवफा हुआ थे, चाहे जेकरे लगे बा चार पैसा आई जाए तो अपने ख्वाब में रहे कि हमरे कस केहू नाई ना, हमरे केतना अमीर नाई ना, हमरे केतनी रुपया केहू के नाई ना। तो वही नियाद है आज सीमा के बाटी। हम इनके जोगे ये धरती पे केहू बड़ मनई नाई ना, जवन आज हमका यस जलील करती हैं। हमसे ही, हमें ये उम्मीद नाई रही सीमा से, जितनी हमार बेइज्जती बदनामी करती हैं। लावा पहले इनके कमरा हम साफ कर दी। के पोछा लगाई दी, ओके बाद चाची जी का चाय बनाए के दिए के बा, नहीं तो यही कहिहैं कि हमरे कमरा में पोछा ना लगाई। का करी, का ना करी, भगवान जवन मुसीबत डाल दे बाटे कि कुछ कहा ना जाए सकत। सीता, तू आज सच सच बतायू कि हमार सोने के हार तू कहाँ छुपाए बाटू? आय अनीता, सही सही बताऊ, झूठ ना बोलियो, एका जान लिहू बस। भाभी, हम सच कहत ही, हम तोहार सोने के हार ना चोराए ही। ये भाभी, हम झूठ ना बोलित है। तो के लेहे बा हमार सोने के हार, बतावा। आज तक तो हमार सोने के हार ना हेरान, कमरा में रखा रहा, आज कैसे हेराई गवा? आय? ये भाभी, जब वही दिन वर्षा का तू कमरा साफ करे के ताई बताई हू, तो उ सोने के हार वही बेड पर रखा रहा। हम देखे ने, वर्षा चोराई के अपने पर्स में डाल ली चुप्पे से, हाँ, लइके चली गई। जानतिया भाभी, नहीं वर्षा चोराए बाटी तोहार गले के सोने के हार, हम अपनी आँखी से देखे ने। ये भाभी, अगर आपके यकीन न हुए तो इनके बैग में तलाशी लेके देख लिया, पक्का इनहीं के बैग में उ हार रखा हुए, चाहे देख लो ये भाभी। अगर ये घरे न रख के आई होइहैं तो भाई इनके बैग में रखा हुए उ हार। जानतिया भाभी? ई का कहती है? हम कौनो हार वार नाहीं चोराए ही, हम कौनो हार के बारे में नाहीं जानित। हम वही दिन साफ किया तो पे बेड पे हार वार ना रखा रहा। हम कमरा भले झारन बहारे ने, पोछा लगाए ने, लेकिन हम हार ना चोराए ही तोहार। जानतिया, हमें झूठे के चोरी ना लगावा। हे भगवान, तोरे सब जनी जैसा घटिया इंसान गरीब ऐसन हुआ थे। चोराइ लेबू, ऊपर से झूठ बोल देबू। बतावा, हमार सोने के हार हेराइ गा, हमार आत्मा जलती है। उनसे पूछी था, तू कहती है हम ना चोराए, तुसे पूछी था तो तू कहती है हम ना चोराए, तो हमार हार गवा कहाँ का? के लइ गवा? आय? वैसे तो हमें शुरू से तोरे ऊपर शक रहा। ये घर में इतना खराब काम घटिया तू ही कइ सकत हू, और केहू ना कइ सकत। अनीता पिछले 3 साल से ये घर में काम करती है, एक ठी सुई ना हेरान रही, तू एक महीना में हार गायब कइ दिहू। बतावा, हम तोरे ऊपर भरोसा करी कि अनीता के ऊपर भरोसा करी? हैं? हमें तोरे ऊपर एकदम शक है। तू अपने थैला के हमें झारा दिया, तोहरन थैला में हार निकसे। लावा देखावा, समझियो? हाँ, जब तोरे यकीन नाहीं ना, तो तू हमरे पर्स में झारा ले सकत हू, अपने तसल्ली की ताई। जानि गऊ, अगर हमरे पर्स में तोहार हार निकल आवा, तो तू हमें जवन कहबू, हम तवन सुने के ताई तैयार रही। और अगर ना निकसा, तो यका जान लिहू, झूठ मूठ के जौन हमें तू इल्जाम लगावत है चोरी के, जान गऊ कि नाहीं? हम का करबे तोहार हार लइके? हाँ, लावा देखावा हमका, अपन पर्स देखावा। देखा, देखा हमार सोने का हार कहाँ से निकसा? ई वर्षा के तो पर्सिया से निकसा हमार सोनवा का हरवा। ये सासू अम्मा, तुहू देख लिया, सूरज तुहू देख लिया। सासू अम्मा, तोरे ऊपर बहुत भरोसा रहा ना, तू बहुत भरोसा करत ही वर्षा के ऊपर। आज यही वर्षा हमार सोने का हार चोरा के बैठी बाटी। देखत या सासू अम्मा? अम्मा, ई सब हम का देखत हई? आय, तू कैसे कैसे घर मा काम वाली रखत हू? आय अम्मा, आज का तो हार चोराई, बिहान का तो औरो कुछ चोराए सकत ही, रुपया पैसा लइ जाए सकत ही, घर मा काम करे के बहाने से। ऐसे चोरी करिहैं तो ये केहू घरे काम करे न पइहैं। देखा, अब हमें यही लगता है पुलिस के लगे फोन करके इनका पकड़वा दीता है। इनका हिम्मत कैसे पड़ी हार चोरावे का, घर के सामान में हाथ लगावे का, आय? देखियो भाभी, हम तुसे कहत रहे ना, हम ना चोराए ही हार, तो वर्षा चोराए बाटी। काहे से भाभी, हम इनका देखे रहे चोरावत, असली चोर वर्षा यहाँ ये भाभी, जानती है? हे भैया, पुलिस का फोन ना करा, हम तोरे आगे हाथ जोड़ी थी भैया, हमें ना पता कि हमरे पर्स में सोने के हार कहाँ से आवा, कैसे आवा, हमें कुछ ना पता रहा। भाई साहब, हमें माफ कर दिया, हमसे बहुत बड़ी गलती हो गई। हम अपने पर्स में ना देखे, नहीं तो हम तुरंत दे दे होइत मालकिन का ई हार निकाल के। वर्षा, देखा देखा, अब हम कुछ ना कह सकित। जब तू चोरी केहे बाटू तो तुहे सजा मिले जरूर, समझियो? तोहार हिम्मत कैसे परी हमरे घर के सामान में हाथ लगावे का? भले तू काम करती है, लेकिन तोहार ई हिम्मत थोड़ी ना है कि जौने पाओ तू है हमरे घर से चोराई के लइके भागा। वाह रे हमार बचपन के सहेली सीमा, तू हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावत या चोरी के, तोहरे यस ना लाज शरम लाग? हम ना जान कि सीमा तू ऐसे करबू। तू हमार बचपन के सहेली होई के हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाबू। ये सीमा, हम सब जानी थी, ये सीमा, तू जान बूझ के हमरे ऊपर चोरी का इल्जाम लगवाए बाटू कि ताकि हम ये घर से चली जाई। अरे, जो तुका हमरे घर से निकराइन करा, तो सूधे सूधे कह दे तू सीमा कि तू हमरे घर से चली जा, हम तुहे ना देख मांगित, तो हम चली ना जाइत। ई का करे इतना बड़ा इल्जामवा लगा दियो हमरे ऊपर चोरिया के? आय सीमा, अबहीं तक तो हम चुप रहेन, लेकिन अब चुप ना रहब ए सीमा। अब बात रही हमरे इज्जत के, जानती है, तो हम अपने इज्जत पे दाग ना लागे देबे। हम चोरी के, वो चोरी के दाग लगाउब, हमरे बस के नाई ना। हम सच सच यही घर में बताई के तब जाब ए सीमा। जानती है चाची जी, हम और सीमा बचपन के सहेली रहन, साथे पढ़त रहन, लिखत रहन, साथे उठत बैठत रहन। हमार दुई जनी के बहुत गहरी दोस्ती रही। 10वीं पढ़ के छोड़ देने, ओके बाद 10वीं पढ़े के बाद में शहर चली गई, और हम गांव में रह गए। हे चाची जी, जब से सीमा हमका छोड़ के शहर गई, तब से हम सीमा के ताई बहुत दिल ले रोएन, बहुत याद किएन, लेकिन सीमा हमें कबो ना याद की। हमार शादी होइ गए, हम अपन एक दुनिया बसाएन, लेकिन भगवान के दिया नहीं आता जौन आज हम ये घरे नौकरी मांगे आएन। अगर आज हमारे आदमी ना चटान होते, तो हम ये घरे का करे के आइते नौकरी मांगे और सीमा के आगे जलील हुए, अपन बदनामी करावे। हाय, अरे सीमा, रुपया वाली बाटू तू, तोरे अंदर घमंड बाय, तो तुहार इतना थोड़ी ना औकात या कि तू जौने पाओ हमका तौने कह डारा, जहाँ से पाओ वही टाइम में चोरी लगाई दिया। अरे सीमा, गरीब भले ही, लेकिन हम इतना नाई ना कि इतना हम उहई गए तोहार हम गले के हार चोरा लेबे। जानती है सीमा, इतना हम अपने दीन ईमान से छोट नाय होई गए। भगवान के दुआ से हमरे सब कुछ बाय, बस हमारे आदमी ठीक होई जाते। हम यही ताई कुछ दिन तोरे घरे काम करे ताई आही। ये घर में आए सीमा का पहली पहली बार देखे तो हमरे खुशी के ठिकाना नाई रहा कि हमार बचपन के सहेली आज बहुत दिन बाद हमका मिली बाटी। हम तो सोचे सीमा हमका देखी, हमका गले से लगाइए, हमसे बहुत बढ़िया से व्यवहार करिए, लेकिन हम ना जानन सीमा कि तू हमरे साथे इतना बर्ताव, इतना बुरा बर्ताव करबू, इतना तू हमें सजा देबू। ये सीमा, ये चाची जी, का तुम्हें लागत है कि हम सोने के हार चोरी कर लिए बयन के? हाय चाची जी, तुम्हें लागत है चाची जी, अगर तू अपने मुँह से कह देबू कि हाँ, तू हमरे पतोह के सोने के हार चोरायू, तो हम मान लेबे, हम खुशी खुशी चली जाब जेल, हमें मंजूर आया चाची जी। लेकिन जा सीमा, तू कबो खुशी ना रहबू। ये सीमा, जैसे तू हमें चोरी के इल्जाम लगाए बाटू, ये सीमा, हमें बहुत समय बाय, तू सब सच सच काहे ना बता दे तू सीमा कि हम तोर हार ना चोराए यही। ये सीमा, हम इतना घिनौना काम कैसे कर सकी तोरे साथे? अरे तू हमार बचपन के सहेली है, भले तू अपने घर में ना बतायो, लेकिन हम तो अपन करेज दबाए के अपने गर्ज की वजह से ये घर में नौकरानी बनी है। नहीं तो सीमा, का करे हम ये घर में नौकरानी बनी तो हमारे आज मेरे ऊपर मुसीबत न हुआ तो हम वही रोज चली गई हुई। ये सीमा, विश्वास करा सीमा, काहे ना सब सच सच बता दे तू। हे भगवान, ई हम का कइ देहन? सीमा भाभी के कहे से हम नाई जानत रहन कि सीमा भाभी के बचपन के सहेली हुए वर्षा, नहीं तो हम का करे का चोराए के हार डालित वर्षा के पर्स में सीमा भाभी के कहे से। लेकिन अब हम ऐसा ना होए दियबे, सब सच सच बताए दियबे। बेचारी केतना फूट फूट के रोवती है। का ये सीमा भाभी, अब हम सच सच बताउब कि वर्षा के पर्स में ई सोने का हार कैसे आवा, जानती है? अरे हम तो ना जानत रहन कि वर्षा तोहार बचपन के सहेली अही। जा सीमा भाभी, तोहरे यस नाय शर्म लिहाज लागे कि तू अपने बचपन के सहेली का चोरी के इल्जाम लगाए दिहू। ये चाची, वर्षा कुछ ना कहे बाटी, वर्षा हार ना चोराए रही। सीमा भाभी हमसे कह के तो वर्षा के पर्स में हार रखवाई ही और हम रखेन, तो सीमा भाभी वर्षा का चोरी के इल्जाम लगाई ही। जानती है चाची, वर्षा निर्दोष बाटी, वर्षा का कुछ न कहा ये चाची। सब में गलती तो सीमा भाभी के बाटे, जौन हमसे कही कि जो जाए के हमारा हार वर्षा के पर्स में डाल दिया। सुन लियो चाची, सच्चाई के पता लाग गए। चला बहुत बढ़िया भा, अब हम ई घर छोड़ के चली जात ही। अब ये घर में हम कब्बो ना आउब, हमें नाय करे के बा नौकरी। जानती है चाची जी, हम अब यही लगते चली जात ही। का ये सीमा, तोरे यस ना लाज शर्म लाग? इतना गलत काम किहू अपने सहेली के साथे, यस तुहे नाय करे के रहा। अरे तोहार बचपन के सहेली रही, तू थोड़ा मदद कर देतू। ओके बेचारी के आदमी चोटाई गा रहा, काम करे तोरे खिया आई रही, नौकरानी बनी रही। अरे तू एक आखर सांस ले होतू, हम सबही मिल के ओकर बेचारी की मदद करित। जा, तुहे यस पापिन मेहरारू हम कहूँ जिंदगी में नाय देखे रहेन। जानती हा सीमा, तू महापापिन अहा। हमें तो एकदम से शर्म आवत है, इनका शकल देखे के नाय मन कहत बा। अपने घरे के पतोह बना में इनका हमें शर्म आवत बा। ये घरे का ये पतोह नाही, न जानी कहाँ धरी रही, हमका मिल गई है। इतनी बढ़िया घर के काम वाली हम हेर के लाई रहेन, ये बेचारी का चोरी का इल्जाम लगाए दी, बचपन के सहेली इनके होते हुए। जा, तोरे यस रुपया घमंड रहा, हमरन बेटवा की कमाई पे, हमरन कमाई पे, हमरे आदमी की कमाई तू इतना घमंड किहू, इतना तोरे अंदर गरूर होई गा रहा रुपया के कि तू अपने बचपन के सहेली के नाय भयू, तो तू हमका कहाँ से होबू? अरे हम तो तोहार सास हुई, हमका तू कबो ना हो सकतू, समझियो? तू रुपया की तरह आई बाटू, तोरे अंदर घमंड है। जा, वर्षा तो चली गई, अब वो कबो न लौटी है। ये घरे तोरे घरे काम करे ना आई है, जान गऊ? न तू ओके दिल दुखाए बाटू ना, ओतरे दिल तोहार दुखाउब। यका जान लिहू, तू ओके बेचारी के बहुत दिल दुखाए बाटू। चाची जी, जैसे वर्षा चली गई नौकरी छोड़ के, ये घर का काम छोड़ के, वैसे आज हमहू जाब। अब हम ये घर में काम ना कर पाउब, ये चाची जी। काहे से सीमा भाभी के ऊपर हमें विश्वास नहीं ना। आज जैसे वर्षा का चोरी के इल्जाम लगाए दी, वैसे हमरे ऊपर कुछ कह सकत ही। जैसे हम आज चली जाब तुरंत, यही लगता है हमरे बस का ही नहीं ना, ये घर में रहे का, नौकरी करे का। हमें ईमानदारी की जिंदगी जिए के बा, हमें चोरी करे के नहीं ना। जानती है चाची जी, हम ना जानन कि वर्षा इनके बचपन के सहेली रही। हम तो ई सोच के डालेन कि वर्षा के मान जाने घर में बहुत ज्यादा होई के बा, यस न हुए चाची जी हमका कबो घर से निकाल दिए, नौकरी से छुट्टी दे दिए। मुला हम ना जानन एक राज का बाय। यस सीमा भाभी हमें यस करावत है हमरे साथे, हमसे नहीं तो हम कब्बो नहीं यस काम करित। चाची जी, हमारे हिसाब कइ दीन जाए, हम आज यही लगते घर से चली जाब। लिया, अब बढ़िया भा ना, अब चला तू नौकरानी बना घर का, अब घर का नौकरानी ना हेर के लाउब, समझियो? चला, झाड़ू मारा, बर्तन मांजा, पोछा लगावा, सारे घर का काम करा, मिनट मिनट पे हमें जौन जौन मांगे ओका लाई लाई दिया, टाइम टाइम से खाना चाही, हमें सारा सामान चाही, समझियो? अब तोहार बताउब हम, घबरा ना, बहुत तोरे मटगा जड़ा बा खाए खाए। जौन हार लेहे बाटू ना, यका आज हम बेच दियब लई जाए के। अब तुहे पहिनइन का ना दियब। बेचारी इतनी सुंदर बिटिया रही, नाय लाज शरम लागे? का बेच देबै, न तू ही पहिने के पउबू कि तू पहिने के पउबू एका। ये अम्मा, एका हरामजादी के तनी कड़ी से कड़ी सजा दइ दिया कि कबो जिंदगी में सोचे ना एतना घिनौना काम करे के ताई। जानती है अम्मा? हे सासू अम्मा, हमें माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अब आज के बाद फिर दोबारा कबो ऐस गलती ना करबै। हे सासू अम्मा, हमें माफ कइ दिया, तुसे हाथ जोड़ के माफी मांगित है, हमें माफ कइ दिया सासू अम्मा। हम ना माफ करबै, माफ तो तुहे अब वही वर्षा करिहै, समझियो? जेका तू बेइज्जत किहे बाटू, जलील किहे बाटू, बेचारी ये घर से रोइ के गई बाय, उहे तुहे माफ करे, ओके बाद हम माफ ना करबै। जितना परेशान ओका किहे बाटू, उतने परेशान तुहे करब, तब ई पटे हिसाब, नहीं तो हिसाब कबो पट ना सकत। एका जान लिहू। ये अम्मा, ई का कहती है? अब वर्षा से हम जाई माफी मांगे, हमसे गलती होइ गई अम्मा, अब यस काम हम ना करबै। ठीक है, हम वर्षा से माफी मांगब अम्मा, लेकिन हमें तू माफ कइ दे अम्मा। हे मोरे अम्मा, माफ कइ दिया। ठीक है, माफ कइ देबै, लेकिन जब तुका वर्षा माफ करिहे तब, ओके पहिले माफ ना कइ सकित, समझियो? ए अम्मा, हमें एकदम पूरा पक्का भरोसा बा कि जब हम वर्षा से माफी मांगब तो हमें माफ जरूर करिहे। हे अम्मा, हम अब्बे जाके माफी मांगब, वर्षा हमें माफ करिहे, और हम उनका हरदम हरदम की तरह अपने घरे लाउब। हे अम्मा, जब तक उनका आदमी ठीक ना होइ जाते, तब तक हम अपने घरे लाए के रखब। हाँ तो ये बहिनी भैया हरो, ई हमार वीडियो आप सबका कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावत जाया। अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवा होए तो लाइक कइ दिया जाया, चैनल का सब्सक्राइब कइ लिया जाया। जे कोई होए चैनल पे नए, लाल घंटी के दबाए के चैनल हमार सब्सक्राइब कइ लिया जाया। ये भैया बहिनी हरो, जैसे हमें प्यार आशीर्वाद दियत रहो, ऐसे हमें अपन प्यार आशीर्वाद दियत रहे बहिनी भैया हरो। उ का है ना, तोहार बड़की जिज्जी बहुत मुसीबत मा बाटी। ए मुसीबत से निकाल लिया बहिनी भैया हरो। हमार वीडियो आप सबही देखा करा। का दिक्कत बा ठंडी में? रजाई में गोड़ डाल लिया करा, चुपाई मार के मोबाइल लेके देखा करा बहिनी भैया हरो। जैसे प्यार आशीर्वाद दियत रहे वैसे दियत रहा। आप सबही वीडियो देखत जात है, बढ़िया अच्छा अच्छा कमेंट करत है, तो हमार कमेंट पढ़ के मना गदगद होइ जात है। ये बहिनी भैया हरो, तो ऐसे अपन अपन राय जरूर दियत जाया, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवत होए तो। अब मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरो, राम राम।